अरे यार, तो हग्गत कस के हुई हो? अरे यार भैया, जब खाते ना तो हगबे का। ए, काहे इतना दौड़त हो तू? गड़िया काहे हाथ में लगाए? तुम्हारा गांड फाट गया है। अबे साले। का होए दगा? कौनो गोला वोला दगा का मार नींदिया होए, मार नींद से ना जाग गए कि कौनो कुछो पटकिस ही ससुर। का इतना तेज नींद लाग रहा, माई से एकदम झनझनाए उठा कनपटिया वनपटिया। ये कौन है? अब हम फिर बल्ली तो यह एक बात है ना, परेशानी से नींद परा रहा, फिर नींद परा कि ना परा। ए दादा, ए दादा, जे लड़के। ये कहा होत था? ना, ना आवत है का? ये कहा होत है भाई? एकदम नींद से ना एकदम भड़भड़ाए उठन, कमन हो जा भारत है। कमन हो यार, तंग करे है, तो नहीं जात है तब आईने से ना। एकदम तो नहीं कि पेड़वा के पिछावा कौनो लुकान हुए। देखे तो, अरे, देखे तो कहाँ है, कौनो है तो नहीं पेड़वा के पछावा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। कौन है भाई, देखे तो दे हूँ मैं। न ससुर का यहाँ जब तक परेशान जो करत है ना, पकड़ पाए तो फिर मारत दोनों जाएंगे, टूट जाएंगे। ससुर कौनो भैया नहीं है हो। जा, जा। अरे दादा निकाला। अम्मी! अरे बचा ले! अरे! अरे देख ये कौन कौन है? बोल, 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 बोल। मजाक कर बे। अच्छा ससुर, ये बूढ़े से मजाक करत है। काका, ऐसन लाठी फेर गवा है कि ससुर 2 महीना हागी न पइहैं। ई दो ठो थरीबो मिल गवा। सोवत रहन इतना ढंग से ना, मारे से सारा नींद खराब करके धई देहिस ससुर। के जाने कहाँ से आवा, मुड़ा थरीबा पट्टा दे पटक देहिस। जे डंडा पर है कि ज्यादा करिहैं ससुर, दो ठो थरीबा मिल गवा। अब आई पतोहिया उठा ले जाई, एक धई दे जाई ठाई। इतना बढ़िया नींद पड़ा रहा कि मारिस नींद के सत्यानाश कइ देहिस। ए, ए, ए भगवान हो। ए, काहे इतना दौड़त हो तू? गड़िया काहे हाथ में लगाए? तुम्हारा गांड फाट गया है। मने हमरे बहुत जोर से मैदान लाग है। अबे साले। ए, खेतवा में नहीं कहीं पाता, कहाँ में दौड़ा जात हो? अरे तो ये खेतवा में पानी कहाँ है? यही से घरे भागा जाइत है। वो गढ़वा में हुआ भरा तो है पनिया। हमें गढ़ा के पानी नहीं सूट करत है। तब तुम्हें किसके पानी सूट हमें करत? घिसरेली के पानी सूट करत है। बाप दादा मर गया, तन को पानी पियत पियत है, बिसलेरी पानी से गाड़ धुई है। बाप रे बाप, बेटा, हम कसके बताई कि हमरे गाड़ी चोट लाग है। अरे, हम जब तक बाथरूम में नहीं आए, तब तक हमरे उतरते ही ना है। मार छगड़ी हराई गई, चलो हेरुआई दे तो। नहीं, नहीं, हम घरे जाइत है, हम ना हेरुआई पइबे। चलो बे, मैं छगड़िया हेरुआई दे, तने महंगी छगड़ी ही। नहीं, नहीं, हम ना हेरुआई, बेचबो तो हमें दे देबो। अबे साले। चलो भैया, हेरुआ दे, छगड़िया पुछिया तू ही ले लिहो। नहीं, नहीं, हम ना चाहे हेरुआ, ते जा हेरुआ, ते हिन गोड़वा पुछिया कुल ले लिए। का मार रहा जाते, चलो, तेरे में चलो हेरुआई दियो। नहीं, नहीं, हम ना हेरुआई, चल, जाते घरे। बड़ा खराब लड़का, कहन कि चलो हेरुआ दे, तुम नहीं हेरुआई। आ, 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 आ। अतना गोभी बैठाए रहेन दादा, कुल गोभिया उखाड़ लइ गए। पकड़ नाहीं मिलत है कि तो दरुअर देहे मरि जाए। गोभिये रखइयो कि कुछ जान पायो है? का भइया? खाली गोभिये रखाओ, गाँव में कुछ होइ जाए, कौनो पता ही नहीं चलत है। का होइ गवा, कवन आफत फाट परा? कुछ जान पायो है? अरे बतइहो तब्बे तो हम जान पइबे, वैसे हमें कवन पता? उ जड्डा कर कहत गँड़िया ही फाटि गा है। अरे ई किसका यार? अरे भइया के गँड़िया फाटि गा है। हाँ। चलो। सही है? हाँ। चलो देखा जाए, हर हवाल ले लिया जाए। चलो। आओ चली। का हो जड्डे भाई? ई कैसन का कैली हो? का होइगा हो जड्डे भाई? अरे दादा, बहुत पूरा पिराता। ये कसके होइगा हो जड्डे भाई? अरे का बताई भइया। अरे दादा रे दादा। बहुत तकलीफ थी, हाँ? अरे भइया, आए गए यार, ना छू, पूरा पिरात है। उ जड्डे, तुम्हें देख के तो बहुत कष्ट होत है भइया। अरे का बताए भइया, हमार तो औरो कष्ट होत है। अरे, अरे, हमें नाहीं पता रहा, ई तो गोली भइया के बताइन हमें, तब हम आए ना। पूरे गाँव में हल्ला होइगा भइया कि तोहार गाँड़ फाट गा है। अरे भइया, गाड़ी में ज्यादा जोर ना दियो भइया। ई सब कसके भवा भइया? अरे भइया, अब ना पूछो। अरे यार, तो हग्गत कसके हुई हो? अरे यार भइया, जब खाते ना तो हगबे का। तब तो बड़ा तकलीफ होत होई भइया। कब्बो तोहरो फाटी त तू जान पइबो। तू तो कहत रहा कि हमरा बहुत तेज हगास लाग है। का बताई, हग दिन जो मेरे की गड़िए फाट गा। कटहर वटहर खाइ लिहो रहा का? अरे यार, वो सब नाहीं खाइ लेन ना, अब तू लोग परेशान करे हो। अरे, वो सब छोड़ो, आराम है कि ना है? आराम। अरे चलो, कोनो बढ़िया डॉक्टर दिखाई दी। अरे, यहाँ तो बढ़िया डॉक्टर है, जोन पट्टी की।